900 लगाई देबे? हाँ। कहो, इतना महंगा अरे बिलानू, तनी कम करता, 900 के एकदम जान पा तो सोना चांदी बेचइ आई बाटा। ए, तकिया का खोल ले, रजाई ले, कम्बल ले, सब कुछ ले आ जाओ। मनई ओढ़े ठंडा जाए, मेहरारू ओढ़े गरमा जाए, जल्दी आओ भैया। कहीं देखा था वो कैसे नदी गाड़ा बेचत बाटे बोल बोल। कहा तक मनसेधू ओढ़े ठंडा जाए, मेहरारू ओढ़े गरमा जाए। कौनो लेहे बा तगड़ा कम्बल, हाँ? हाँ, हाँ, बढ़िया कम्बल बा। चला तनी बेरा के ले लिए जाए। चला। बढ़िया बा। का अम्मा, का लेबू? अब भैया, उहे एक दा कंबल उम्बल, ठंडी आई बा। गरमाई वाला लेबू, ठंडाई वाला लेबू? अरे, ठंडी में ठंडाई वाला लेब, गरमाई वाला लेब? कौन चाहे उहे बतावा तू जल्दी से। गरमाई वाला। अरे नदी गाड़ू, तोहका नाहीं पता बा ठंडी में कौन वाला चाही? हाँ, कौन लेहे बाटा फुटी तार रखिया? ई साल है भाई। साल है? कमरा आप गरमाई वाला, एका लेबा? ए बहन, कौन लेबू तू? अरे, उहे गरमाई वाला। इनका भाई उहे गरमाई वाला दिखाए तनी। क्यों रे? अब तू देख ला, काल छोड़े जब, अब नहिया देबू, देख, उहे उला एक थे। देख ला जौन तो जल्दी बोला, दूसरे के घरे जाए के बाटी है भाई हम। कैसे? ए, नदी गाड़ू खानी बेहाए बाटा, जा कैसे बा? कैसे बा? सलिया बा 300 के। हाँ। और यही कमरवा कैसे बा? 1000 के भाई। 1000 के? हाँ। कुछ कम बेसी करा। कम बेसी लेबू कै ठे? हाँ? कै ठे लेबू? हम दू जोड़ा लेब। दू जोड़ा लेबू? चला, 900 लगाई देबै। 900 लगाई देबे? हाँ। कहो, इतना महंगा। अरे बिलानू, तनी कम करता, 900 के एकदम जान पा तो सोना चांदी बेचइ आई बाटा। चला, 850 लगाई देता और साबी वाली बात 800 देखा, 300 रुपये देब हम। हाँ। अरे हटौती, 300 रुपये खरीदना है तो कैसे 300 में देबै हम, अरे तोरे कहे ना आवत। अरे ऐसे हमार बेटौना लेके आइ रहा है, यूं तगड़ रहा है, तहर के लायक बा। 300 देत है, वो तोहका जान ला ज्यादा ही देत बाटी। ले चाहत हाथ गाओ कि बहस करत हव यहाँ आइके? बहस का, तोहार कम्बल ठीक है नहीं? गरमाए वाला कम्बल हवा, ठीक नाहीं बाटे, बताओ। अब बहन ले लेती कि जान गरम कराई। ए, तू गरमा, तोहार पूरा खानदान गरिया गरमा। गरमाई, ले जाइए तू गरमाई, हम तो खुदे ही गरमात है स्वेटर पहन का कहा तू भाई? दिग्गाड़े के बोलत है रे तैया? का बोलत है का? तू ही शायद बोलत है। भगाओ तो लूटू। कहाँ से आई है? कहाँ से आई है रे? बोले सहूर बा, बोले सहूर बा, तन क्या? बा नाई, तू ही तो लेबू ना। तू मेहरारू गरमाई ही एक ओढ़े के बाद। 300 कमर मिलत के दाम, 300 मिलत कमरा के दाम बतावा। ए बाटू धिया तू गजब, ओढ़बू त गरमाबू ना। हाँ, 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 दांत बाय बाटू। गरमाब, गरमाब। बाय, इतना बड़ा ले, आई है, आई है बचवा है, तनी कायदे दाम लगावा जाना। आई बा, आता बिलाना बड़ी बढ़िया, बढ़िया तो लागत भयंकर। पैसवा लड़कवा हमार पठाए नहीं आने भाई। ना, यानी ले ना चाहत हाथ का, हटा। तो का देखे आई रहू? हटा, हटा, चला, चला, हटा, जा दूसरे के। ऐसा पुअरा बिछाए के हमसे। हाँ, जा पुअरा बिछाए, सो हटा, दूसरे घरे जाए बाटे, चला, हटा, निकला। तहार नदी गाड़ू खुदाई ना, बेचे के नेत पाई बाटा ही। अरे, बेचहिन तो आई भाई, लेइन नहीं चाहत हुआ, बात बाई जे है यहाँ। बैसाख उधार देबे? उधार आए हो, उधार हम ये उधार लिया के बेचत है, उधार लेबो? बैसाख उधार दे तो हम कुल ले लेई। अरे, ओका बेरो तू नानी तेज ही हऊ। चला। बैसाख में और गरमाई जाबू, का ओढ़े बा। एक आना। आ, तई गरमाई जाए, ये तोर माई गरमाई जाए, तोर बाप गरमाई जाए, तोर पूरा खानदान गरमाई जाए। तू का बात भाई? कैसे तई उल्टा सीधा बोलत है रे? ए, नहीं, का दिन बैसाख अब हाँ, कूद दिया तार मुंह न दिख गया। हाँ। अरे, ऐसे कूद दे जाऊ, बेचे, हटा। हाँ, जा, जा, हटा, जा, इसे निकल। हटा, जा। जा, जा, आ, यहू है। हाँ, जा, हटा, चला। के मौते माटी दे। जा, नदी गाड़ू कमरा बेचत बाटेन। ओ फंस गया ना तू। जा, ले ना जा, तो जा, हटा। जा। ए, जा। हटा, हम ले जा, हटा। करे। का बहिन? कमरवा त निक लेहे रहा। अरे निक लेहत रहा, लेकिन तू ही बाटू गजबे। तहार यह आदत हमें ठीक ना आए लागत। जे आवत है कुछ बेचे, फट से ओकर रोकाए लेबू, खाली ओकर उलट पुलट देखबे करत हूँ, केहू कौनो चीज लेतू ना आए। काऊ कहीं उधार दे होते त ले लेइत। हाँ, उधार के जान पास बा कमाए के देहे बाटेन, तार बतार। हाँ। हाँ। ए, ए, तोहार भतार देहे हन, हैं? ए, को हम कूदी रहे, कूदी तू ही रहू। आई बाटू। ए, मजा आवत खुलवावे में। मजा आवत, मजे लिहू सब दिन ऐसे ही, रोकाए, रोकाए सबका। हाँ। आधी ठंडी चली गई बे, आधी और रही गई बा, पुअरा सुअरा से बिछाई के ना बिताई लेब हम, कथरी सथरी ओढ़ के हम जाब कमरा खरीदे। अरे, तू देश के माई बाटू गजबाई। अरे, तू देश के माई हो गया? ए, देख नरियाई जिन बता। ताऊ जिन नरियाई। ए, बेटी। आ यहीं। तो तोहका ना लेके रहा, काव कर जीरे घेर ले रहू, हाँ? काव कर उलट पुलट नहीं आऊ? चार गाड़ी देख गा ना दिख गाड़ा। ओ नदी गाड़ा रोज रोज पहुंचे रहत है ने, कम से कम आज देख ले, बिहान से नहीं आई ही। नहीं। हाँ। ये तार पैसा ही बाटे। हम यही करी थे, हींग वाला आवत, बैसाख उधारे ले लेत, नाव दूसरे के लिखवाई देत है। अरे हेरत रहे। बाप रे बाप, बाटी बज्र एकदम दलेद्रिन तै तोरे। हाँ, हाँ। हाँ? तोरे घरे नाई आटा त मतलब जिहिंग नाई तिहिंग ले खाई चबाई के बैठ जाबू। हाँ, हाँ। हाँ, देश माई। हाँ। दूसरे खाई चबाई बिदु खाली आई बाटू गए। हाँ, हाँ। चला, कुछ आगे बढ़ाई, उनके मटमंगरा होत बा। केकरे होत बा? अरे, उ हचाहच के होत बा। उनका ए नदिग्गाड़ू के रोज मटमंगरा ही फना रहत है। हाँ। जब देखा तब दहिजरा कतौ मटमंगरा है, कतौ भगतवान है, कतौ तेरही, कतौ सुध, कुछ न कुछ परा ही रहत उनकर निमहू रुखी। उनके इतना संख्या बा घरे में, इतना मनई है तो एक ने जने जाबे करही, अउबे करही। अरे सब ओराई जाई, हमसे क्या, हमसे खास मतलब बाटे। अरे चला, कौन एक परब है भक्त बियाहवा मटमंगरवा? ललनवा के। ललनवा के? हाँ। ए, नतिग्गाड़ा तो बज्र छिनरा है, कैसे ओकर शादी बियाह हो जात बहिन? अब ललनवा कहियो हो, वो नंबर आए ललनवा। अरे बाटेन तऊ, नतिग्गाड़े में 50 ठे। पता नहीं कहाँ से चोवा बाटेन उनकरे। ओकरे पता नहीं कहाँ देखुआ रहे। अभी खड़े खड़े गब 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 जिन फाना। हाँ। आवा चलत। हाँ। आवा, अबे ओकरे मटमंगरवा में चला। हाँ। टाइम न चले, हमरे माई रहन, एत्ता तेत्ता तो ओकर माई भेली लेगी रहीन। हाँ। बेराई बेराई लेगी रहीन बहिन, जान ला। हाँ। हाँ, हमहू बिना एक गिलास तेल लेहे और बिना दुइ तीन भेली बड़ा बड़ा लेहे हटाब ना उनकरे घरे से। हाँ, हाँ। हाँ। हमहू। अरे तुहू जब देहे होबू तबे त पउबू। एक गिलासा भर के तेल हमहू देहे आई है। अउ चार चार पराई दाल देहे आई है। तब हमसे जिन नरिया। हाँ। ओनही से नरियाऊ और मांगू ओनही से अपन दाल और तेल। कैसे न देही हो? का रे देश के माइयो, हमसे का झगड़ा करत है रे? हाँ? चल, चल, चल। उसका ही जाए। हाँ, हाँ। बात ननियो बड़ी बग्गड़। हाँ, बहुत बग्गड़ बा।